कि घिस मांजे सास बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। घिस घिस मांजे सास बरतनवा हो, बहू नाचे अंगनवा। नाचे अंगनवा हो सबके समनवा। नाचे अंगनवा हो सबके समनवा। देखा बदलि गइल केतना जमनवा हो, बहू नाचे अंगनवा। देखा बदलि गइल केतना जमनवा हो, बहू नाचे अंगनवा। जिज्जी, ए जिज्जी। का बा छोटका? ई कहत है जिज्जी, आज बिटियवन का देखुअरवो तो आई हैं। हाँ छोटकी, आज कहे हैं तो आज अउबे करिहैं, वही के मारा तो साफ सफाई करत है। ए होए जिज्जी, तोहार कच्चा घर हुए, धूरी गर्दा भई रहत हरदम, तू साफ कइ लिया, आ हमरे तो पक्का घर हुए, प्लास्टर भा बा, टाइल्स ही लागी बाटे, हमका तो साफ सफाई करे के नाई ना। हमार तो वैसे एक दिन पोंछ दी थी तो चार दिन ले चमकात है। हाँ छोटका, उ तो हइये बा। ओहो जिज्जी, देखुअरवा आवत है तो मिठाई उठाई तो मंगावे के परे, पानी वानी दिए की ताई। अच्छा हे छोटकी, एक चीज पूछइया रहन, देखुअरवा आवत है तो मिठाई उठाई तो मंगावे के परे, देखुअरवन का पानी वानी पियावे के ताई। मोटका नाही त सोचत यह है कि लड्डू पेड़ा मंगाए के धइली, आ देखुअरवन का बढ़िया स्वागत सत्कार करी, जौने हमरन बिटिया के बियाहवा फिक्स हुए। हमसे होशियार थोड़ा हइये हैं। अरे का भा रे छोटकी, का सोचे लागी? अरे जिज्जी, कुछ सोचत ही नाय है। ई कहत है ना जिज्जी, का झूठे पैसा खर्चा करबू मिठाई फिठाई मंगाई के? अरे छोटका, अब हमरे उतना पैसा कहाँ बा जौन खर्चा करबे? लेकिन सोचत रहन देखुआरा आवत है, तो तिनची मिठाई उठाई मंगाई ली, वहू वहू बेच के। आ तुहू बाटी जिज्जी, पुरान गुड़ उड़ नाय धरे हो मेटकी मटका मा, उहाई दई दिहु फोरी के। वैसे जिज्जी 18 दाई देखुआरी तो होई गे तोहरे बिटियावा के, पसंद वैसे न करिहे, चला जइहे कुल, त का करबो मिठाई उठाई खवाई के? हाँ बहनी, बतिया तो ठीक है कहत है। तब जिज्जी झूठे पैसा ना खर्चा करा मिठाई उठाई के पीछे। अच्छा हे छोटका, देखा बहनी, पहले जमाना जब हमरे सबके बियाह हुअत रहा, त ई देखवारी ओखवारी सिस्टम ही नाई रहा। दादा बाबा चला जात रहे, लड़िका देख के चला आवत रहे, लाठी लेहे जाए नाप लिए और घर दुआर देख लिए, बस होइगा। लेकिन बहनी, आजकल तो लड़की लड़का सब एक दूसरे के देखे, सास ससुर नंद सब देखे आवत हिन। त बहनी, बिटियान का तिनची नीक के तैयारो तो करे के परे। मोटका नाही त सोचत है न अपने बिटिया खूब नीक के सजाए बजाए दी, तैयार कइ दी, तौने देखुअरवा ये नहीं बिटिया पसंद कइ लिए। अब का होइगा छोटकी? अरे जिज्जी, तू झूठा टेंशन ले है। आजकल के बिटियन का तैयार करे के पड़त है, वही सब अपना ही तैयार होइ जइहैं, ओका टेंशन ना लिया। हाँ बहनी, उ तो हइये बाटे, आजकल के बिटिया पढ़ी लिखी हैं, तैयार होइन जइहैं। हाँ, तब का जिज्जी? अउते हुइहैं उनके सब, लावा दुआरा वगैरह बहारी ली हम। हाँ, हाँ, जा जिज्जी बहारा, जा बहारा, साफ करा। आज बीफे हुए बहिनी, इतवार सोमवार हुआ तो दुआरवा गोबर से लीपी उड़ाई थी, तिनची और चिकन होइ जात। चला कौनो बात ही नहीं ना, बहार के पानी छिचकार दियब। गोबरे से लीपे जाती हैं। कइ लिया तैयारी मोटकऊ, कइ लिया जतनी तैयारी कइ पावती हुआ। तैयारी केतना करा मोटकऊ, बिटिया के बियाहवा तो हमरे न तय हुए हैं, तोहरे सुटुक काही का नाय। चलत है बहिनी, चुप्पे से बाजार पठाऊ केहू का, अब बढ़िया खोआ वाली स्पेशल मिठाई मंगाऊ। हाँ, तवने बढ़िया तगड़े में स्वागत सत्कार करी देखुअरवन के, तवने हमरे बिटिया के पसंद करे। जाई अपने बिटिया के लेके चली जाई ब्यूटी पार्लर। हाँ, ब्यूटी पार्लर में ले जाए बहिनी, तंची फेशियल वेशियल कराई दी, अब बरौनी वरौनी उखरुआई दी, अब बढ़िया मेकअप वेकअप कराई लाई, खूब बढ़िया कपड़ा उपड़ा पहिराई के रेडी करवाई दी। पढ़ी लिखी थइये बा हमार बिटियावा, अब बढ़िया सज बज ले बहिनी, त हमरे बिटियावा के छोड़ के इनके फुहर की बिटियावा केउ पसंद करे? इनका बिटिया पढ़ी लिखी, आ ना फैशनी, आजकल का लड़के फैशनी बिटिया देखत है। चली बहिनी, हम अपन तैयारी करी, मोटका यहीं बहारे लीपे। बेटवा, ए बेटवा। हाँ माई, का कहत हयू? ई कहत है भैया, जवन लड़कियवा तोहार बुआ बताए रही ही, आज चले के बा देखे। चला, आवा चली देखी आई। अरे माई, हमका कहाँ इतनी फुर्सत बा, रोज रोज हम लड़की देखे जाई? हमें कमे से वैसे ना फुर्सत बा। अरे तो बेटवा, अब शादी ब्याहे के उमर होइ गए बा, अब बहुत बढ़िया लड़की बताए हैं, दुई लड़की एक्के घर में हैं, कहिन कि जाके देख लिया, जवन पसंद आए तवने से ब्याहवा सेट कइ लिही अपने बेटवा का। कई जगह कई लड़की देखेन भैया, लेकिन हमका कौनो पसंद ना आइन। एक ठू ना एक ठू पसंद आए। माई, हमें काहे परेशान करत है तै? तू चली जा, भौजी चली जाए, दादा चला जाए, सब जने जाए के देखि आवा। जेका तोहरे सब पसंद कइ देबा, उ हमहू के पसंद रही, वैसे हम बियाह कइ लेबै। ए नाही भैया, ऐसे कैसे हमरे सब देख ली, हैं? आजकल के जमाना दूसर बाटे, बिना लड़की लड़का देखे बियाह ना फिक्स होत बा। भैया, अपने मन के हमरे सब तय कइ आई, बिहान का शादी बियाह होई जाए, ओकरे बाद तू कहा हमें ई पसंदे नाई है, हमका देखौबे नाई किहू, अपने मन का कइ दिहू, तब का होए? अरे माई, हमका तुअरे ऊपर, दादा के ऊपर, भौजी के ऊपर पूरा विश्वास बा। जवन लड़की हेरबू सब जनी अच्छी हेरबू हमरी ताईं। अरे माई, तै चाहे जस लड़की अपना पसंद कइ के अउबी, चाहे कानी रहे, चाहे लूली रहे, चाहे लंगड़ी रहे, चाहे जसी रहे माई, हम बियाह कइ लेब। अरे भैया, ऐसे कैसे बियाह कइ लेबा, हैं? जिंदगी भर के फैसला हुए, शादी बियाह एक दिन का खेल ना हुए, सारी जिंदगी जेकरे साथे रहे बा भैया, ओका अपना देख के करबा त ज्यादा ठीक रहे। जहाँ जिंदगी भर के बात ही रहे भैया, त थोड़ी के नुकसानो सह लिए चाही। आज एक दिन का काज कइ दिया, हाँ, थोड़ी देर चल के देख आवा लड़किया। काम कहिया ना रहे, काम तो सारी जिंदगी करे के बाटे, लेकिन अपने जिंदगी के फैसला तो अपने हिसाब से ले लिया। अरे माई, त झूठे परेशान होत है, कहत है जा तोहरे सब जनी देखि आवा, जेका तू पसंद कइ देबू वही से हम बियाह कइ लेब। नाही भैया, चल के देखि आवा लड़की, आ जौन लड़की तुम्हें पसंद रहे वही से हम बियाह करबे तोहार। चला उठा। का माई, तै तो झूठे हमका परेशान करत है। अरे बेटवा, जिंदगी भर परेशान हुए से अच्छा बा ना कि एक दिन परेशान होइ जा। अच्छा ठीक बा, चल माई चल, चल फिर देखिन आई। कहाँ गई मोटकऊ? अपने बिटिया सजावत बजावत त नाई है बहिनी, कहूँ देखाती नाई है। लागत बा बहिनी, अबहीं लिपने पतना हुअत बा। चला बहिनी, मोटकऊ अबहीं लिपने पतना भिरानी है, अवन के सब आवत है, पहुँचे वाला है। अपने बिटिया के बहिनी फेशियल वैशियल करा के लेके चली आइन बजरिया से, बरौनी वरौनी उखरुआई के, बढ़िया अच्छे से मेकअप कराई के। ई बक्सवा मा से अपने बियाह वाला लहंगवा की तो निकाल ली, आ की तो खूब बढ़िया तगड़ा वाला सूट पहिराई दी अपने बिटियावा का, हार वार पहिराई दी, खूब नीक के सजाए बजाए दी बहिनी। सजे बजे रहे बहिनी, खूब नीक नीक पहिरे रहे, तबने हमरे बिटियावा का पसंद करे देखुआ रवे। मोटका काव हइये बाटे, सोझे कपड़ा जुरबे ना करत बिटिया के पहिरावे के ताई, वह फटीचर कपड़ा पहिराए रही है, त काव देखुआ रवे पसंदे करी है। चली बहिनी, जल्दी जल्दी सजाई अपने बिटियावा का। काहे ना करी हम गुमान हो, बलमा मोरा दुबई कमाले। काहे ना करी हम गुमान हो, बलमा मोरा दुबई कमाले। बड़े बड़े से बाटे पहिचान हो, बलमा मोरे दुबई कमाले। बड़े बड़े से बाटे पहिचान हो, बलमा मोरे दुबई कमाले। बिट्टी, बिट्टी। का मम्मी? का माई? बिट्टी, ई का पहिरले हऊ विदेशी पहिरावा? त का रे मम्मी, का पहिनी? चला हम दियत हई बिट्टी, बक्सा मा से चाहे लहंगा चुनरी निकाल दी अपने बियाह वाला, आ चाहे मोती वाला सूट धरे हई, ओका पहिराई दी तुम। ब्यूटी पार्लर में फेशियल वेशियल कराइन दे हई, चला बढ़िया से मेकअप वेकअप कई के लहंगा वहंगा हार वार पहिराई के तुहे सजाए बजाए दी। जौने बिट्टी तुहिन का पसंद करे देखुआ रवे, अब अबकी लगन में बियाह कई के तुहू के निपटाई दी। हाँ, उन्हें तुहू जल्दी ससुरे जा बिट्टी, अपने दूल्हा के साथे ऐश करा। ठीक बा मम्मी, त चला पहिरावा। अरे मम्मी, सुने हई बड़की दीदी के देखुआ रवे आ जइहैं, बड़की अम्मा के बिटियावा का। बिट्टी, वकई डैनिया त नाम ना लिया करते हमरे सामने, वका नाम सुन ली थी ना, तब आधा खून हमार जरी जात है। हाँ, वहू के देखवारी बा, लड़िकवे त उबे करिहे, वहू के देखे, लेकिन वका के पसंद करे, छुतहिरनिया का, गंधौरी अस के बाय। कपड़ा लत्ता त बाय ना आवा करे, वैसे गंधौरी अस बनी हुए। तभी बताओ, लड़कवा वाले तहिका पसंद करिहे कि वका पसंद करिहे मलिछिनिया का? तहिका खूब सजाए बजाए दी, खूब नीक के ओढ़ाए पहिराए दी, तौने लड़िकवा तहिन का पसंद करे। ठीक बा माई, चल। हम तैयार है गेन मम्मी, देख कैसन लागत है। अरे बिट्टी, तही तो बहुत सुंदर लागत है, एकदम इंदर के परी, ब्यूटीफुल। लेकिन बिट्टी, दुईपट्टवा तो ना आइले है। कवन दुईपट्टा मम्मी? अरे बहिनी, उहै दुईपट्टा जवन लहंगवा के ऊपर टांगा जात है, ओढ़नी। अरे माई, उ सब पहिले फैशन रहा। अब आजकल कई नवा फैशन चला बा। आजकल के जमाना में दुईपट्टा उईपट्टा नाई केहू पहिरत, बिना दुईपट्टा के लहंगा पहिरा जात है। ई नई स्टाइल हुए मम्मी, आजकल के लड़िका इहै सब पसंद करत है। तब ठीक बा बिट्टी, तब इहै पहिरे रहा। हे माई, देखुअरवा आई। देखवरवे आई जइहें तो हम बलाई लेब तुहका। मेकअप बिगड़ई ना पावे। ठीक बा मम्मी, हम जात हई एसी वाले रूम में बैठब, रील ऊल बनाउब, आ जब अइहें सब जने तो बतायो। जा बहिनी जा, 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 जा एसी चालू कइके अब सोफा में बैठो। ए बहिनी, हमार बिटिया सज बज के रेडी होई गए, एकदम जैसे हीरोइन लागत बा, हीरोइन। नजर न लागे बहिनी केहू के। देखी बहिनी, देखवरवा आए, एतनी सुंदर हमार बिटिया बा, एतना बढ़िया पहिरावा पहिरे बा, त हमरे बिटिया के छोड़ के उनके मोटका के बिटिया केउ पसंद करे? पातर के हैं टिर्रहिया से, पकलहा पकलहा गाल बा। अब्बे गंधौरा गंधौरा कपड़ा पहिर के निकरिहैं बहिनी, वैसे देख के घिनाई जइहैं देखवरवा। हाँ। मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है, मुझे साजन के घर जाना है। चला बहिनी, अबकी साल हमरे सहेली के बियाह फिक्स होइ गए बा, हमरो बियाह फिक्स होइ जाए, हमरो बियाह होइ जाए, हमरे सहेली के बियाह होइ जाए। हम अपने घरे से फोन करब, हमार सहेली अपने घरे से फोन करे, दुनो मिला वही किचन मा से वीडियो कॉल बतलाब। मची है धूम हमारे घर में, हमारे साजन हैं आने वाले। मची है धूम हमारे घर में, हमारे साजन हैं आने वाले। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। हाँ, तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। आजा डोली लेके आजा, मुझको कंगन तू पहना जा। तेरे बिना जिया नहीं जाए मेरे राजा, दिल बेचैन है डोली लेके आजा। हाँ? ए बेटी, आज तुहे देखवारा अइहैं देखे, त जा नहाए वहाए लिया, बार बार धोए लिया, आ साफ सुथरा कपड़ा पहिन लिया। तो का रे माई, नवा कपड़वा तो नाई ना हमरे, नवा कपड़ा नाई ना। अच्छा ठीक बा बिटिया, जा तू नहा धोवा, अब हम जात हई केहू खिया से मांग के लइके आऊ। ठीक बा माई। लिया बहिनी, पड़ोसिन खिया से सूट मांग लायन अपने बिटिया के नाई। चली लइ जाए दइ दी, पहिर लिया, पहिर ओहिर के तैयार होइ जाए। काहे से बहिनी देखवरवे पहुँचइन वाला होइहैं। भगवान दया करे कि अबकी हमरे बिटिया के बियाह फिक्स होइ जाए। एतना दिन से बिटिया के बियाह देखत हई, लेकिन गरीब होए के नाते हमरे बिटिया के बियाह ही नाई करे चाहत बा। कौनो एस चमत्कार करा भगवान, अबकी हमरे बिटिया के बियाह जरूर फिक्स होइ जाए। अब हमार देवरानी हई, भाई उनके रुपया बाटे, उनके बिटिया बड़े बड़े कॉलेज में पढ़त बिया, एकदम हाही फाही बा। वो बियाह करिहैं अपने बिटिया के, तो कुछ ना तो 20-25 लाख तिलक देइहैं, गाड़ी देइहैं, घोड़ा देइहैं, कुल देइहैं बहिनी, तब उनके बिटिया के बियाह होइन जाए। आ हमरे काव बा बहिनी, हम काव देब, हमरे बिटिया के बियाह होए। ओए बहिनी, ज्यादा कुछ सोचब वोचब ना, जवन भगवान करिहैं उहे होए। होइहै वही जो राम रचि राखा, के करि तरक बढ़ावहु शाखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। होइहै वही जो राम रचि राखा, के करि तरक बढ़ावहु शाखा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। जिज्जी, ए जिज्जी, अरे ए जिज्जी, जिज्जी हो। अरे का भा रे दखिनाही, काहे के दौरी है? अरे हे जिज्जी, देखवरवा आइ गए। आइ गए? हाँ जिज्जी, आइ गए, लाई जल्दी पलगा वलगा बिछाई, तब बलावा जाए हियाँ। हमरे तो बहिनी एक खटिया बा, उहो टूटी बा, कि तो उहे लाई बिछाई दी, आ नाही तो छोटका, तोहरे तो नीक नीक पलगा है, नवा नवा, लाई के तू ही बिछाई दिया पलगवा। ठीक बा जीजी, ओकर चिंता ना करा, हम पलगवा बिछावत हई। लिया जीजी, पलगा वलगा तो बिछाई दिहन, अब बलुआई का? हाँ, बलाऊ तू ना छोटका, का वहीं दुआरवे खड़ा रही है वहीं सब? खड़ा ना है जीजी, फोर व्हीलर में आया है, वहीं बैठा है अबहीं। अच्छा, हम जात हई बला के लइके आओ जीजी, तू हियाँ रहा। अरे हमरी माई हो, बहिनी जब एतना अमीर है वही सब कि फोर व्हीलर गाड़ी में बैठ के आए हैं, तो हमरे गरीब बिटिया से काहे के बियाह करिहैं? देखाए भले दी बहिनी अपने बिटिया का, लेकिन हमरे बिटिया का पसंद असंद ना करिहैं, हम पहले वही जानत है। काहे से बहिनी, आजकाल ही रुपया गुरु और सब चेला बा। बिटिया चाहे केतना हुनरमंद रहे, चाहे केतना संस्कारी रहे, मनई उहइ रुपया देखत है कि तो बहिनी उहइ सकल सूरत देखिहैं। मुँह चिक्कन रहा, चाहे कौनो चीज का करतब रहे, चाहे ना रहे, बिना सहूरे के चाहे रहे। चला ठीक बा बहिनी, अब तो जौन होए तवन देखा जाए। आवा, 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 चला आवा जाए। हाँ, ऐसे हाली आवा घर में। नमस्ते सबसे। नमस्ते, नमस्ते। नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। खुश रहा भैया। नमस्ते। खुश रहा जिया, नीके रहा। और कहे, आवे आवे में कौनो तकलीफ तो नाई भा? नाही, कवन तकलीफ ही होए, गाड़ी में बैठन भुर्र दे चली आयन। चला ठीक है बा। अरे छोटकी, दिन भर हालिन चाल लेती रहबी, कुछ जलपान वलपान कराउबी है ना? जलपान कराउब जीजी, जात तो हई लावे। आप सब बैठे थोड़ी देर, हम आवत हई, कुछ जलपान वलपान के व्यवस्था कर आई। लागत बा भैया, लड़कियों के महतरिये हुए दुइनो। लेकिन हे माई, अकई जनी तो बहुत मोटिया है। जैसे वह मोटिया है, हमें लागत वैसे उनका बिटिया मोट के हुए। वैसे हम ना बियाह हुआ करबे मोटकी से। अरे नाही भैया, मोट लड़की से बियाह हम खुदे न करबे तो है। वैसे भी कौनो जरूरी थोड़ो बा कि महतारी मोटी बा तो बिटियो मोटी रहे। माई, अब्बा अउबे करिहैं, अगवा तो देख लिया जाए। लिया खाइ लिया बहिनी बिस्कुटवा, पनिया पी लिया। अरे हे बहिनी, रहइ दिया बिस्कुट उस्कुट खाए का। लिया हम खोआ वाली स्पेशल बर्फी मंगाए है, यका खा जा। अरे भैया उठावा उठावा, शर्मात काहे अहा? लिया खा। लिया बहिनी तुहू लिया। अरे बहिनी हम खोआ वाली मिठाई ना खाबै, हमरे शुगर बा। ए बिस्कुटवा खाए के पनिया पी लिया थई। हाँ? अरे भैया, तोहरे अम्मा के शुगर बा, तब नाय खाती है मिठाइया। तोहरे तो नाय कौनो बीमारी बा। लिया खा तू। अरे लिया, लिया, लिया खा। इतना बढ़िया खोआ वाली मिठाई मंगाए है। नाही, नाही, जवन हमार माई खइहैं, वह हमहू खाबे। मिठाई उठाई हम ना खाब। अरे भैया, कौन कही तोहरे शुगर भा बा, मिठाई ना खाबा? लिया, लिया, खा, खा। ऐसा बा ना कि हमरे माई के शुगर भा बा, ओकरे मारा मिठाइया नाय खात बिया। अब हमरे आगे चल के शुगर हुवइ ना, एकरी ताईं हम नाय खात हई मिठाइया। जवन हमार माई खाए, वह हमहू खाबे। ए माई, पलेटिया ऐसी कर, बिस्कुटवा हमहू खाई। हाँ, ले, ले भैया, ले खा। तावा बहिनी, जौने के मारा हम बाजारी से बढ़िया खोआ वाली स्पेशल मिठाई मंगाए रहन कि अइहैं त दियब खइहैं, हमार बखान करिहैं। यहाँ अच्छी वाली मिठाई खवाउब त हमरे मान जान होए, हमरे बिटिया से बियाहवा करिहैं। लेकिन एनहन दहिजरा पूते त मिठाइया ही नाय खाइन, हाथ तक नाय लगाइन बहिनी, वह सड़िल्ला बिस्कुटवा खाए लिही। एनहू मटका पुरान धुरान गुड़ सुड़ नाय लेके आए पाई। गुड़ लाए होती त करिया करिया देख के खाते ना, बिस्कुट लेके आई हूँ। अरे हे भैया, हम कहन पानिया वानिया पीन लियत गया, अब चला कुछ नाश्ता वास्ता कर लिया जाए। अरे नाही बहिनी, नाश्ता वास्ता कुछ ना करबे, अबहीं यहाँ खाए के तब घर से निकरेन है। अरे अब कब्बे ना आप सब आए नहीं घर से खाए के, इतनी देर में तो पच गवा होए। चला खाए लिया जा। अरे नाही, एक्के दाईं तो हमरे सब खाई थी, अब वही भूख भूख नाई लाग बाटे। परेशान ना हुआ बहिनी, खाना वाना ना खाब हमरे सब। एक काम करा, लड़कियावा बलवाई दिए, देख ली। आवा बहिनी, हम कहन देखुआर आवत है, लावा तिनची बढ़िया बढ़िया आइटम बनवाए ली। 10-12 हजार रुपया फूँक के बहिनी, 10-12 आइटम बनवाए है। हम कहन अइहैं त खइहैं, अब खइहैं त बखान करिहैं हमार, हमरेन बिटियावा से बियाहवा करिहैं। तहन ये सब त कहत है खाए के आए है। अरे इनके सबका ना जाना चाही, जात है त छूछे पेटे चली, हुआँ खाना वाना मिलबे करी। अब बतावा बहिनी, हमार सारा पैसा, सारी मेहनत सब डाँड़ चली गए। अब का करब, ओतना खाना हम बनवाए है जौन। हम तो कहन 10-12 मनई कम से कम अइहैं देखे, तवन हो देखा बहिनी, केहू के लइके अउबे नाई किहीं बूढ़ा, अपना चली आई, अपने बेटा के लइके चली आई। अब इहो ना कि खाना वाना खाए ली, ये ना हूँ ना खाती है। अच्छा बहिनी, ज्यादा टेम ना लगावा, जा लड़किया के बलवाए लावा, लड़किया देख ली हमरे सब। ठीक बा बहिनी, बलवावत है। अरे हमारी मैया हो, एकरे पहिले कि मोटकी अपने बिटिया के लइके आवे, पहिले हम अपने बिटिया के लाके देखाई दी। तो बहिनी, हमरे बिटिया के पहिले पसंद कर लिए, तो का करे इनके बिटिया के देखबे करिहैं। जाने माई, इतना दिन से तो हमरी ताईं लड़की देखत है, कहूँ तो इनका पसंद ही ना आवती है। और हियाँ अब की दू दू लड़की के देखुआवत है, यही मा से एक लड़की तो पसंद कैले है, अब तिबारा कहूँ हमका देखे कहे ना। अरे ठीक बा भैया, आवे तो देवा पहले लड़किया बा। आ बिटिया, हाँ, हाँ, आ, चली आ जल्दी। अच्छा हे बिटिया, जात तो है, लेकिन हमार बात पहले ध्यान से सुन लिया। ये कहता जानती नहीं हो कि केहू आए रहत है तो ओसे नमस्ते करे के चाही, तो नमस्ते उमस्ते कइ लिहू। ए बिट्टी, जवन कुछ पूछिहैं, खूब निधर के, खूब तड़ाका जवाब दिहियो। हाँ, डेरायु ना बिल्कुल। जवन जवन पूछिहैं, एकदम डिटेल में बतायु खूब अच्छे से। आखिर हमार बिटिया पढ़ी लिखी बाटे, ऐसे ऐसे थोड़ो बाटे। चाहे बुढ़िया कुछ पूछे और चाहे बुढ़िया के बेटउआ पूछे, तू तिनचो डेरायु ना बिटिया, एकदम आँखी में आँख मिलाए के निधर के बोली खूब डपाटी के। ठीक बा माई। ए बिटिया, जात तो हयू, जवन सब जने देखे आए हैं, सबसे पहिले सबका प्रणाम कइ लिहू। ठीक बा माई। हे बिटिया, कुछ पूछिहैं उछिहैं तो खूब सोच समझ के अच्छे से बतायु। तने पूछिहैं वतने बतायु, ज्यादा जिन बोलियो। ठीक बा माई। रे हे बिट्टी, वहरिया कहाँ जात है? वहरी ना चल अपने वारी। हे जीजी के वारी खड़ी रहो। ई काहे रे मम्मी? अरे बहिनी, ये हरिया से मोटकी चाहे जवन करत बा, कुल सफल होइ जात बा। अपनी वरिया से कउनो कमवा सफल ही ना हुअत बा। हमार लावा न पनिये पीनी एक्को जने, और न खाना बनवाए है वतना, न खानवा ही खाइन। पनीर बनवायन, पूड़ी छनवायन, पकौड़ी बनवायन, रायता बनायन, पुलाव बनवायन, कचौड़ी, पकौड़ी, पापड़, रसगुल्ला, काला जाम, जलेबी, केतना आइटम बनवाए हैं इनकी सबकी ताईं कि हमें तो खाए खाए के प्रशंसा करें। तवन हो देख बहिनी, इन सब खाबे नाई की। अब मोटकी वह सरहका बिस्कुटवा लाए के दई दीस, तो उ हऊ खाए लिहिन इनके से। हमारा बिट्टी, अब तू यहरी खड़ी रहा जीजी के वारी, अब गर्ज के जीजी अपने बिटिया को लेके हुआँ खड़ी होई हैं। यही वारी रहा जौने तुहिन से बियाहवा फिक्स हुए। हाँ मम्मी, सही कहत है। देखा बहिनी, यह लड़किया हुए हमार। नमस्ते कइ ले बिट्टी, नमस्ते। Hi everyone, good morning. हैं? ई का कहत ही बारे बेटउआ? अरे माई, नमस्ते करत हैं, नमस्ते। नमस्ते बिटिया, नमस्ते। बतावा बहिनी, तोहार नउआ का बाय? हमार नाम चांदनी बाय। आहा, जतनी सुंदर लड़किया बा, वतना ही सुंदर नउओ बारे। ए माई, लड़की तो हमका बिल्कुल पसंद बाटे, तहिका जौन पूछे के हुए पूछ ही ले। अरे, अबहीं ऐसे कैसे पसंद कइ लिया बा? अबहीं एक ठो और देखे के बा ना। एकरे अलावा अबहीं पूछे पछोरे दिया, खाना वाना बनावे जानत है कि नाहीं जानत, कपड़ा उपड़ा सिए जानत है, पढ़े लिखे केतना बा, कुल पूछ ही ली। वैसे माई, लड़की तो हमका बिल्कुल पसंद बाटे, देखत है कितनी सुंदर बा। सुंदर तो हइये बा भैया, लेकिन ई पहिरउआ कैसे पहिरे बा? दुपट्टा उपट्टा लेहेन नाई ना एक्का। अरे माई, आजकल के इहे फैशन बा, आजकल का लड़की इहे पहिरबे करत हिन, दुपट्टा वट्टा केहू नाई लियत है। जानत है माई, हमरे कॉलेजवा में जहाँ हम पढ़ी थी, हुआँ त रोजे ऐसे कुल कपड़वा पहिर के आवत हिन लड़की है। आग लागे जाए ऐसा जमाना में, ऐसा पहिरावा में, है नहीं त हमरे सब जात रहन पढ़े, मूड़े पर से, गटई पर से ओढ़नी उतरत ही नाहीं रही। अच्छा, चुप रहू माई, शांत रहू। तोर जमाना दूसर रहा, अब के जमाना दूसर बा। अरे हे बहिनी, हमहू अपने बिटिया के लाए है, हमरे बिटिया के देख लिए। वाह, यका कहत हिन संस्कार। देखा कितनी सुंदर लड़की बा। अरे माई, हियाँ त एक से बढ़ के एक निकरतिया हैं। ई वाली त वहू से ज्यादा सुंदर बाय। यही के मारा तो तुसे कहत रहन बेटवा कि ज्यादा एकता जिनी। त कहो बिट्टी, तोहार का नाव बा? हमार नाम अंजलि बा। अंजलि, अरे वाह, जतने सुंदर तू हयू बिटिया, वतने नीक नउआ धराए हैं तोहार माई। इनके बुआ धराए हैं नउआ, इनके बुआ। हाँ, जब भई रही ना, इनके बुआ कहिन हमरे भतीजी के नाव रहे अंजलि, तो हम कहन भाई, बुआ रखावत यहाँ प्यार दुलार से नाव, तो अब अंजलि रहे। अब केतना पढ़े लिखे हो बहिनी? ज्यादा नाई, खाली मैट्रिक पास केहे हई। चला, कौनो बात नाई ना दुलहिन, हमरे घरे तुहे हुआँ नौकरी करे नाई जाए के बाटे। हाँ, कि कमाए के लउबू तब हमरे कुल घरे खाए के पाऊ। हमरे घरे सब कुछ भरा के जरा बा। बेटवे हमार नौकरी करत हैं, घर दुआर सब बना बा, खाली घर में रहे वाली, अच्छे से घर दुआर संभारे वाली, खाना पीना बनाए वाली, सबसे हंसे बोले वाली दुलहिन चाही। ये मटका, थोड़ी देर और नाई रुक पाई ही, यही लागे अपना बिटिया घुरे से लइके चली आई। अरे पहिले हमरे बिटिया के इंटरव्यू हुए दिए होतिन, तबे वका लइके आउतिन। अब बुढ़िया का जाने का 1 घंटा वही से पूछती बा, हमरे बिटिया से कुछ पूछती हूँ नाई ने। अरे हे बहिनी हे, हमरे बिटिया से पहिले पूछ लिया, तब से पूछा। तो कहो बिटिया, ई बतावा, खाना वाना बनावे जानत हियो? खाना वाना तो बनावे जानत ही, लेकिन बनाए कि नहीं? हमार माई नहीं बनावत ही। और वैसे भी हमका ठीक बा बहिनी। और ई बतावा, ब्यूटी पार्लर वाला सीखे है? Beauty parlour? अरे हम अपने बिटिया की छोट मोट काम धंधा ना सिखाब, ब्यूटी पार्लर करे चले, दूसरे के मुँह सफाई करे, बाल झाड़े, यही करे, वही करे। हमार बिटिया पढ़े लिखे, बड़की अफसर बने, चार छह जने एकरे अंडर में नौकरी करी है। हमार बिटिया ना करे जाए के पीछे नौकरी। चला बहिनी, तो बड़ी अच्छी बात बा। कपड़ा वपड़ा सिले जाना तू बिटिया, ब्लाउज ब्लाउज? हमें कपड़ा सिले सिलावे के कौन जरूरत है? हम तो खुदे इतने बड़े बड़े बड़का शोरूम में से कपड़ा खरीद के लेके आई पहले के तरह। ले रे बहिनी, हम तो सोचे रहन बेटवा बियाह कर दिया, तो जवन ब्लाउजवा एरिया एरिया देके सिलाई थी, अपन पतोहिया रहे सी दिया करे, 2 पैसा बच जाए। हम तो हम शोरूम में से खरीद के लाई थी कपड़ा। अरे बहिनी, बिटिया हमार पढ़ी लिखी इंटेलिजेंट बाटे। हाँ, चिंता ना करा। ससुराल के पहुँचते नौकरी पाए, अब बढ़िया रुपया कमा कमा लाए। ये बहिनी, रुपया हमार बेटवा कमाते बा, रुपया के दिक्कत नहीं है हमारे घर। तो बहिनी, कहाँ जा तू पढ़े? हम कॉलेजिया में पढ़ी थी, कॉलेजिया में वहीं रही थी। और जब आवे के रहा था, तो अपन जब मन करा, तब हम चली आई थी। अकेला? हाँ, तब का? कौनो डरी बा? हम रात बिरात चाहे 11 बजे, चाहे 12 बजे, चाहे जब हम चली आई थी टेम्पो पकड़ के। कहो बहिनी, तू 11-12 बजे रतिया का करे आवत ही? संझिया चली आवत है। ये जानत ना हो, जौन बड़े बड़े घर के लड़किया रहत ही, लड़कवा रहत है, वही सब हफ्ता भर में दो दो तीन तीन दिन पार्टी करत है, किट्टी पार्टी। वही टीवी में देखे ना हो, दलमिया वाला बकलवा एकदम भिड़ा भिड़ा नाचत है, उहे वाला। हम कुल में जात है हमार बिटियावा। अरे ये बेटवा, ई लड़की हमको बड़ा पसंद बिया। तो ठीक बा माई, पकाई के बारे में पूछ लिया, एहू बायोडाटा ले लिया। अच्छा, ई बता, ई घर का काम धाम सब कइ लिया थी? हाँ बहिनी, घर के सारा काम ये नहीं करत हिन, हम कुछ नहीं करे जाई। घर के साफ सफाई, कपड़ा धोआई, और घर में हमरे हल जाबू बहिनी तो कहूँ तुमका एक ठो तिनका न नजर आई, इतनी सफाई रखत हमार बेटी। बर्तन वर्तन धोआई के इतना बढ़िया से सजाए के धरत हमार बेटी, जैसे लागे दुकानी पे धरा बाय। हमरे कुल घरन का कपड़ा हमार बिटिया धोवत है, कपड़ा सबके धोए, प्रेस करे, कुल ये नहीं करत ही। अब खाना में का का बनाई लिया थू बहिनी? सब खाना बनाई ली थी, कच्ची पक्की सब। चला तब ठीक बा बहिनी। अब ब्यूटी पार्लर वाला सीखे है यू? नाही, ब्यूटी पार्लर सीखे तो नाही है, लेकिन यही हमरे चाची है एक जनी, वह सीखे है ना, तो वहीं से पूछ पूछ थ्रेडिंग व्रेडिंग उखाड़े जानी थी, फेशियल कैली, बार बार काटे का कुल ई सब जानी थी। अच्छा, अच्छा, चला बढ़िया किहू बहिनी, पूछ पूछ सीख लिहू। थोर बहुत ज्ञान बुद्धि सब चीज के बारे में रखे के चाही। कब कहाँ मौका लागी जाए। अपने बियाहे हमरे घरे बहुत बिटिया आवत हिन, नहीं कहे भौजी मेहंदी लगाई दिया, मेहंदी लगाई दिया, तो तू कहा हमरे मेहंदी लगावे ना आवत। अरे नाही बहिनी, हमार बिटिया बहुत नीक मेहंदी लगावत है। हाँ, तीज त्योहार परे ना, टोला पड़ोस में शादी बियाह करे परे, तो टोला भर के बिटिया यही से मेहंदी लगवावत हिन। चला फिर ठीक बा बहिनी, तोहार लड़की हमका पसंद बा, यही से हम अपने बेटा के शादी करब। ई मोटकी महतरिया बिटिया वे कवन मंतर फूंक दिहिन, कवन जादू टोना कई दिहिन दादा, तुरंत पसंद कई लिहिस बुढ़िया। बिटिया, ये हम कपड़ा लाए है तोहरी ताए और तोहरे मम्मी के ताए और तोहरे कुल घरन की ताए। और ई लिया बहिनी, हमरी तरफ से पहिला सगुन। अरे हमरी माई हो माई रे मोरे बापा, एतना महंगा हार। देखुअरिया में एतना महंग महंग देत बा बुढ़िया, त बियहवा में केतना दे? गजब मोटकी फंसाई लई गए। अपने बिटियवा के बियहवा फिक्स कई दी, हमार बिटियवा तो वैसे न रही गए। बतावा, हमरे एतना धन दौलत, हमरे एतना पैसा, आ हमार बिटिया एमए लेमए पास, तब ना हमरे बिटिया पसंद किही बूढ़ा टूढ़ा। वका सुटुक्काही टिर्राही का जनी का पसंद कइलिही। आ लिया बहिनी, कुछ सगुनवा उधाई लिया, अब आए है तो कुछ न कुछ तो दइके जाबे करब। ए माई, मिठाइया उठाइया जवन लाए है, इहो दई दे। हाँ बहिनी, ई मिठाई उठाई कुछ खरीद के लाए रहन फल वल बजरिया से, इहो धई लिया। अपन टोला मोहल्ला में बाइना बाँटी दिहो। रे हमरी मैया हो मैया रे मोरे बप्पा, एक झोरा मिठाई, फल, खाली बाइना बाँटे के ताई। अरे बप्पा रे बप्पा, 2-2.5 लाख के हरवई हुए। अय्या तनी रुपया, अरे बापा रे बापा, 2000-2000 का नोट, 500-500 का नोट। अरे रमवा हो रमवा, बुढ़िया तो बड़ी दिलदार आदमी बा। एकरे घरे जेकर बिटिया पड़ जाए, बड़ी सुखी रहे। का बताई हम, का जानी कैसे ई बुढ़िया अका मटकी के बिटिया पसंद कैली। हमरे बिटिया तो ताकतियो ना आइन। अच्छा ठीक बा बहिनी, लड़की हमका पसंद ही बाटे, और लड़की के जन्म कुंडली हमका दे दिया, आ जाए हम पंडित जी से साइत सगुन विचारवाई लेबे, ओकरे बाद बियाहे के डेट कहिया धरे के बा, हम फोन कइके तुहें बताई देब। ठीक बा बहिनी, हमरे सबका चले दिया, अब वही सगाई वगाई में आउब तो मिला जाए। अरे बापा रे बापा, ई तो फुरै मोटकी के बिटिया के बियाहवा फिक्स होई गवा। बतावा ले, हमरे एतनी रुपया होते हुए हमार बिटिया बिना बियाहे के रहि जाए, हमरे बिटिया के पहिले मोटको के बिटिया के बियाह होई जाए। ई तो हम होए न दिया बहिनी, चाहे जवन होई जाए। बहुत खुश है मोटकौ ना कि हमरे बिटिया के बियाह तय होइगा। जितने खुश है मोटकौ ना, उतने जल्दी दुख के पहाड़ टूटे वाला बा तोहरे ऊपर। हमरे बिटिया के बियाह नाहीं होत बा, तब मोटकौ के बिटिया के बियाह कैसे होए दियब? ऐसन चक्कर चलाउब, ऐसन चक्कर चलाउब ना कि बुढ़िया, बुढ़िया के बेटउआ दौड़ता ही भागिहैं, दुबारा नजर नहीं आई कि चला आई बियाह करे। अच्छा बहिनी, अब हम चलत है, ठीक बा? ठीक बा, चला बहिनी, और जैसे होए तैसे बताइयो। ठीक बा बहिनी, चिंता ना करा, हम फोन कइके बताउब। चला भैया, चल छोटकी। हे जीजी, तू चला, हम आवत है अब। मोटकौ नहीं के बड़ी खुशी है, सोचत है हमरे बिटिया बियाह फिक्स होइगा, तब बियाह होइ जाए। अरे बियाह होइ जाए तब ना, तोहार खुशी ना हम गम में बदल दिहे तो कहीं मोटकौ, जब हमरे बिटिया के बियाह ना होए तो तोहरे के ना होए दे, घबरान काहे है? अरे हे, हे बहिनी, हे, रुका, रुका, रुका। अरे का भा बहिनी, कुछ भुलाई गयू का? अरे बहिनी, भुलाई नाई गए है, आए है तुमका सजग करे, तुमका बर्बादी से बचावे आए है। का कहा चाहती है बहिनी, हम समझत ही नाई है। अरे समझबू तब ना, जब सारी बतिया सुनबू तब। भवा का बहिनी? अरे अबहीं तो कुछ नाई भवा, लेकिन उनके मोटकौ के बिटिया से बियाहवा कइ लेबू ना, तो जिंदगी भर न तोहरे पछिताए चुके। अच्छा, ऐसन का बात बा बहिनी? अरे एक बात हुए तो बतौबो करी, हजारों बात बाटे। जानत हयो, उनके मोटकौ के बिटियावा के बहुत तगड़ी बीमारी बाटे, ओकरे मिर्गी आवत है, मिर्गी। अरे बहिनी, ई का कहती है? जौनी साइत मिर्गी आवे लागत है बहिनी, अंगनवा से लइके दुआरा वाले जवन मेर लुअटात है, जवन मेर लुअटात है कि तुमसे का बताई। हाँ, और का? इहै नाय, और पचासन बीमारी बा ओकरे। अगर बतावे लागे बहिनी, तब्बे तोहरे बीमारी पकड़ ले सुनीन के। हाँ? ठंडिया के दिन में ओकरे जवन खजुली होत है, जवन खजुली होत है कि खजुआवत खजुआवत देहिया पूरी निकुली जात, हथवा, गोड़वा, मुहा, पिठिया, अक्को देखे लायक नाई रहि जात। और इहै नाय, गर्मिया के दिन में दाद होई जात है, जवन चकत्ता चकत्ता दाद, जवन चकत्ता चकत्ता कि देखबू त घिना लागी जाए। अच्छा, और का? जानत है बहिनी, उ लड़किया उनका करट्टा लेसी बाटे, 75 लवंडन से बतलात है। अबहीं 4-6 महीना के बात होत बा, का जानी कहाँ लइके गई रही अस्पताल। हाँ, लइके आई 2-3 दिन के बाद, हमें लागत सफैया उफैया करवा के लइके आई ही, कि का करवा के लइके आई ही, कमवा भर में हौफा उड़ी रही। राम दे कहत है बहिनी, रोज बीमार रहत है, रोज बीमार रहत है, तीसरे चौथे दिन तो ओकरे चुड़ैल पकड़ लियत है, बरम पकड़ लियत है। कुल घरन का जवन मेर दौड़ावत है, कहत है, सब भाग भाग बगियवा में आइके बैठा थी। हाँ? कुल मिलाए के है जान लिया बहिनी, अगर वहिन के लड़की से बियाह कइ देबू अपने लड़का का, त जान लिया तोहरे लड़का के जिंदगी तबाह होइ जाए और साथे साथे तोहरो तबाह होइ जाए। हमार बतावे के फर्ज रहा, हम कहन इतना नीक सुंदर मुंदर लड़का बा, बेचारे जिंदगी खराब होइ जाए, तोहरो घर बर्बाद होइ जाए, वही के मारा हम दौरी चली आयन बतावे। अब केहू बताए बताए ना। जानियो बहिनी, मोटकी के बिटिया से अपने बेटवा के बियाह करियो ना, नाहीं जिंदगी भर पछिताबू। रोगही बेमारही बिटिया बा उनका, लई जाबू त जिंदगी भर सुइये दवाई करावत रहि जाबू। पतोहू के सुख ना पउबू। हमार बिटिया पढ़ी लिखी बा, संस्कारी बा। हमरे बिटिया से बियाह कइ लेबू अपने बेटवा का, त जान लिया जिंदगी भर सुखी रहबू। हमार बिटिया पढ़ी लिखी बाटे, फैशनी बा। अब उ तो देखबे किही हू, कितनी अच्छी बा हमार बिटिया। बाकी भाई तोहरे सबके मर्जी। भतार काटव नाही त। चुंगुला हवाए है, चुंगली लगावे। अरे बहिनी, एकरे चुंगलाही कहे में लागियो ना। एकर बिटिया एक नंबर फराडिया बा। देखी थी बहिनी, एकर बिटिया खुदे 72 लौंडन के साथे गाड़ी बैठ के घूमा करत है। ना खाना बनावे सहूर बा ओकरे, ना घर दुआर संभारे सहूर बा, ना त बोले के सहूर बा। यही गौवा क हमहू होई बहिनी, यही के बगलिए के। जानत है, मोटकी के बिटिया इतनी सहूरदार बा, इतनी संस्कारी बा, तोहरे घरे पड़ जाए ना, तोहार घर दुआर स्वर्ग बनाई दे। ई सोचत बिया कि ओकरे बिटिया के बियाहवा ना हुए, हमरे बिटियावा के हुए, तबे तुहे भड़कावत बिया। अरे बहिनी, इनका बतिया हम तो बहिने पकड़ लिहन है, हमें शंका होई गई रही कि ये झूठ बोलत हैं। अरे हम तो जैसे देखन तैसे जान गए, ये महतारी बिटिया एकदम फराडी हैं। अब कई जानी कितनी सीधी हैं, शांत हैं, उनका बिटिया कितनी बढ़िया। बाटे। इनका बिटिया आई तो हमरे सबका गोड़ो तक नाई धरिस। अउ उनका बिटिया आई, पैर छुईस, नमस्ते करिस। हम जानत रहनी आई हैं हमका भड़कावे, लेकिन हम कहन देखी काव काव कहत हिन, वही के मारा सुनत ही रहन है। ये का सोचत रहिन, ये भड़काई दइहैं, हम भड़क जाबे, हम बियाहवा अपने बेटउआ के ना करब उनके बिटियावा से। अरे हम अपने बेटउआ के बियाहवा वनही के बिटियावा से करब, इनके बिटियावा से त कतई ना करब। जब महतारी एतनी फराडिया बा बहिनी, त बिटिया केतनी फराडिया होए। का रे छोटकी, तुहे इहे करे के रहा बहिनी, त हमसे पहिले बताई दे होतू, हम अपने बिटिया के देखाए न होइत, की जानता तोहरे बिटिया के पसंद कइले होते। लेकिन झूठे मूठे हमरे बिटिया के ऊपर इतना इल्जाम लगाए दिहू, बहुत अच्छा काम करे है यू। परेशान ना हुआ बहिनी, इतना ये हमका भड़कावे आई रही, लेकिन हम इनके भड़कावे ना आवे वाली है। अरे जौन अपने अखिया से हम देखे है, वका मानब कि इनके काहे मान? तोहरे लड़की हमका पसंद बिया, आ तोहरे लड़की से हम अपने लड़के के बियाह करबे, चिंता ना करी। अबले तो सोचत रहन बहिनी, 4-6 महीना इंतजार करी तब बियाह हुए, लेकिन बहिनी अब इंतजार उंतजार ना करब, बिहाने बारात लइके आउब, अब बिहाने तोहरे बिटिया के बियाह के लइके जाबे। अरे मोरी मैया हो, सारे किए कराए पानी फिरी गवा। हाँ?